बिटिया पतोहू आवत हन सऊदिया से, सऊदिया वाली पतोहू आवत है। कुछ लियावत होए खाए पिए बरे, और सारे के बेटौना चला जाए, चुम्मा ले पतोहिए के, और मजा आ जाए। आज गोड़ बहुत दिन पिरात बाटे, आज सऊदिया से पतोहू आए, गोड़ मिजवा। बढ़िया। खाए पिए कुछ लिया हो तो वो खा पिए। नमकीन बहुत दिन हो गया खाए। ये चुम्मा बहुत मजा आज लेके आ जाए पतोहिए, चुम्मा ही है सारे के। अब तो नहीं हो, देख ले। आवत नहीं, तब है फोन कर रहे ना, आवत रहे। आवत नाई है। वाल पतोहिए के लेबो करबै। चुम्मा। अब है, आई है। तो बस सोई जाइए भाई। पालागी बाबू। बाबू उठते नहीं। अरे साई गए बाबू भाई, सोते ही हैं। बाबू, ए बाबू। कौन है रे? कौन है? पाइप का करते हैं? घरे सामान वामान धइ चला आए तू, गई का चला आए? हाँ, कब भाई क्या ये? तो हेरत रहे, घरे ना मिले। ठीक ना रे, पाई हम का पाई जाए देखी आई। का करी बेटा, तोरे माई घरे है ना, हम चली रहे पहिए पे। हाँ, साँड़ वाड़ आ रहे हैं। हाँ। तो हाँ, कही आ रहे। वो बतावा, हाल चाल ठीक बा? ठीक बा, ठीक बा। बैठे। बैठे थे। आवा पता तू बैठे। आवा। खाई है ठीक। आवा बैठी है कि गोड़ पर हाथ पिरात हो सब। ससुर के सामने ना बैठ, जिन जान तक नहीं आए। हाँ, नीचवा बैठ सकत हिन। अरे खड़ी है, कौन टेंशन में? आओ तू बैठे बताओ। आओ है बैठे तू बताओ। बैठ गया। अच्छा, एकरा मतलब जब बियाह होई गयो, एक्कै लगे बैठबा, एक्कै लगे बैठे हो। हाँ। हमें लगे बैठबा। ससुरे के लगे जल्दी उठती ना पता। नहीं, नहीं बैठे हो तू। नहीं। किथे बरे? गणियन डाल दिया भी है, गुजरा को। कैसे? तोरा सब कितना कमाए, कमाए खियाई थे। इन्हें के एक दिन पता हो गया बैठे दे। कौन जरूरत? आज तू सब दुबई से आई है, कमाए, कमाए, तो बाप को भूल याद गया। जब 9 महीने तोहार माई पालिन है, पोसिन है, कमाए धमाए, तब ना मालूम गया। लइ गया बिल्डिंगे, बिल्डिंगे पे ईंटें चढ़ाए हैं। सब अब आज जवान हो गया, गया बोलता ही नहीं है। बस पतोह का सेवा का दिमाग गोड़ हाथ में इधर ना मिजवाए। जब कमात रहा, कमात रहा, हम और तो कमात है, खियावत है, जानते हैं? अच्छा। हाँ। नहीं है, ताना मारबा तू अब। तू ताना मारत है। ताना मारबा। पतोह की ना कह देता कि गोड़ हाथ मीजे हमार। हाथ मीजिए, चलबा घर तक कि पहिए तो हाथ मीजिए। अच्छा, तू जा बाजार है तक, बाजार है तो का सामान लिया, जा। का लिया? सब्जी लेता है, पनीर लेता है, जा। पनीर आज बने खाइए। पनीर लियाओ? हाँ, जा। चला, चला, पतोहू तुरंत हम कहो, पनीर लियाई, बनाई देबू? हाँ, लइका बनाई दे। बाबू बिने? हाँ, बना दो। आओ बेटा, पनीर लियाओ और का का लियाओ? यहाँ वाला सेवा का आया और मटर ले आया और मसाला वसाला ले आया। ठीक बा, मसाला वसाला लेता हूँ। ओ, जाई तब सब लियावे? जा। बजरिए? जा। हाँ, पनीरियो ने लेता हूँ। अब बाबू? हाँ बेटा, लेता हूँ, जा तू बाजार जा। जा। जरूर तो जल्दी, शाम हो जाए। जाए तो? हाँ, जा, शाम हो गया, जल्दी जा। कई किलो है, क्या हो? चल, ले, ले, लेता है 1 किलो, जा। हाँ, ठीक है, जा, चला, जा। तू चला, चला। ए पतोह, तोरा हमार गोड़वा मीजे बहुत पिरात बा। आवत है बाबूजी, आवत है। हाँ, मीजे तो। का बस ना गंदे नजर से देखत है बाबूजी? अरे सब सुने है कि सऊदिया वाली सब अलगे होती, एकदम हीरोइन की नहीं। बुलाई क्या आदमी के? मतलब भेज दे यार, मतलब ऐसी, ऐसी कर बना, गंदे नजर से देखबे कर बा। अच्छा, तू बोला। No, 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 no. अब तो चला गया हमारा आदमी, तो ऐसी कर बा। मिलबू नहीं? नहीं। कहो, ई काका का करत है? गोड़ में, पतोहियों में। काका पालागी? खुश रहा बेटा, खुश रहा। अब ई के है? पतोहिया माँ सऊदी से आई गई। भौजी आई गई? हाँ, वही गोड़ में। कहिया? अभी आई ने? कब आई ने? अब आई, आई, आधा घंटा हो गोड़ भिजोता का? हाँ, बहुत याद हुआ। अच्छा, माने गोड़ भिजोए के चक्कर तू औरो मजा लेता भौजी से। अब वही हम जात रहे। हाँ। देखे तू का करत रहा? का होत रहा? सुना, तू कहाँ तो पहला लड़किया। भैया कहाँ गए? गए पनीर भेजे। पनीर भेजे लिए? हाँ। तब भाई तू मजा ही उठावत है। तू पहला लड़की, तू तो अंत बंद काम किया। ये बताओ। हाँ। हम बहेला ही। हाँ, का बताई? तू का करत रहे इनके साथ? का बताओ थे, तू का कहा आई है? हम ऐसे जात रहे, मतलब हमरे अखियों में आन्हर सा बा। पेला ही होत, घास पेला हो अखियों। एकर मतलब बेटवा भेज दिया बाजारे। हाँ, तू पंचायत कराया है। पंचायत का था कि ई हथवा कैसे का करत रहा? सारा तो हमरा पता हो के सऊदी वाले चुम्मा ले लिया। हम नहीं गए, तू लिहा। हम जात रहे वैसे देखे तू चुम्मा लिहे, तब हम ऐसे चला आए। हाँ, हाँ। अब आई तब भाई तोहार हम देखा, जितना नीयत गंदी बा ना, हाँ। ओहरे बेटवा से गांड मरवाओ तोहार। अब आई दे। तोहार हम खुद ही मार लिया बाबा रे। अरे काका, एक चीज जान है। का हुआ? तोहार पेंशनिया बंद हो गई, चालू भई नहीं? नहीं तो भाई ना चालू भई। अबे नहीं भाई? नहीं। अरे काले कराई दे। करवा दिया? पैसा हुआ के खाता में। आइयो बा। जा चेक करा। ओमे डाले वाला निकाले वाला बात नहीं है। अरे कुल बा, आधार कार्ड से निकाल लिया, चाहे एटीएम डाल के निकाल लिया, हाँ। चाहे जैसे निकाल लिया। लेकिन हम पैसा आई गया बा। एक और डाल सकी था टीम में। हाँ, कुल एटीएम पे डाल के निकाल लिया। जौन सब ये उड़ावा थे ना, इतना बड़ा रहा थे ना, ये खरवा लिख के, हाँ, हाँ, हाँ। जब से जाए लेने, हाँ। हाँ, वही से निकल जाए। निकल जाए? हाँ, एकदम की। चला, ठीक बा, मैं जात है, निकाला। निकाल लिया, लेकिन ये बतावा। का? भौजी बड़ी निक लागत है इनको। देखा जी, सऊदी वाली पतोह हमार, पतोह, तू जा घर में जा। कहिया आई? अरे रुको भौजी, बैठा, कहाँ जात हऊ? तू जा घर में। अरे बैठा, कुछ पूछा ही को बतावे, बैठा। फालतू मूड खराब करते हैं हमार। का? अरे, आज भी आई नहीं भाई। तू हेर, हेर, उनका को पूछ जा। ए नहीं, भाई, रुको, इतना जल्दी कहाँ इनका पटाई लेत हई? अरे यार, तू अब हद से ज्यादा पार हो गए। लठिया लावा तो कम है। लगा दे। भाई, नहीं। पहले बैठ जा। पहले बात सुनो जरा, हम का बात है। कब हम तो हाथ हटाओ ना। काहे पनीर लिया भेजे ही भाई, आ जाइए। पनीर बने का? हाँ। के बने? के बने पनीरिया? बाबूजी? हाँ। तब तो हम खिया खाई ले यार। तो ओकर पूछी ना, खियावे का तो पूछी ना। मतलब देख लो, ये सब खाई बे इतना, मतलब खाई बे मना करता है। अच्छा, उनका समझ तुझे। अरे बाबूजी, खाई दे रही, कितना खाइए? हाँ, देखा भौजी, सब ये सही समझा था। तू तो बुढ़ाई गए, तोहार तो सब एकदम जिंदगी खत्म हो गई है। तू ये बताओ, यही हमके जिंदगी खराब हो गई, चला जाएगा तो भाई। मैटर वाला बात। ई भी तो रोका कहीं कब तो तू तोहर सेटिंग करावत है तो तू अधरे चाह चलता है। ना देता? मांगा है? का? अरे देख ना, गोड़वा अपन हथवा मीजे के। हाँ, हाँ। हाँ। हैं? आवे जब भाई, आवे तो कर ना पेलवाई दे, पता है? जरा पहले बात सुने यार, हाँ? बात ना सुने यार रे। हाँ। आवे तो देखा तो कर ना पेलवाई दे ने। देखा।